मालकिन, अब तो हमार आखिरी दिन आवत है, बीमारी बहुत जकड़ ले बा। मान ले हम मर जाब, तो हमरे बिना तू का कर सकत? तू न रहबा, त हमहू न रहब। तोरे साथे साथे हो जाब। तू हमरे बिना जी न पाऊ, हाँ? सती हो जाबू हमरे साथ। ऐसा, एह तरह हर नारी नहीं करती, जो पतिव्रता होत, वो नहीं करती। का बा बाबू? अरे बेटवा, बहुत बहुत तबीयत खराब हुई बा। बहुत तबीयत खराब है। हाँ। लागत है ज्यादा नहीं चलन बेटवा। नाही बाबू, इस तरह जिन कहा। नहीं बेटवा। हाँ। हमार उल्टी गिनती शुरू हो गया है। हाँ। मान ले बेटवा, हम मरेंगे। हाँ। हमरे बिना का करबे तू? अरे बाबू, तोहरे खातिर ई पूछा का ना करब हम। इतना हमका पढ़ाया लिखाया, सारी धन दौलत बना द्या, खेत बनया, बारी बनया, घर दुआर बनया, तोहरे मरते मान पहले तोहार हम तेरही करब, काम कल्याण करब, ओकरे बाद साल भर के भीतरिन हम जाए गया जाबे, ओकरे बाद तोहरे खातिर पिंडा देबे, जना तू तर जा बाबू। बेटवा, एक काम और कर दिया। हाँ बाबू, बतावा। जानता है नहीं? हाँ। हमसे जंग बहादुर से बहुत पटत रहे, जंग बहादुर सिंह से। अच्छा, अच्छा। ठाकुर हैं अपने घरे के, अच्छा। अपने गांव के। हाँ। तनी उन्हों के बुलाए दिया, अच्छा। देखी वो काव करा थे। चला, जाई बुला दी बाबू। हाँ बेटवा, हाँ। बाबू साहेब जी। जय राम, जय राम। बेटवा। हाँ बाबू। सुमित, जा तनी कुर्सिया ले। का भोला बा? तबीयत ज्यादा खराब है का? अरे बाबू साहेब, अब हमारा लागत है आखिरी दिन आ गया है। हम कहे हमरे गांव के लम्बरदार है, तोहरे हियाँ बहुत दिन तक दिहाड़ी उहाड़ी किए। हाँ, बहुत दिन करे। बहुत सेवा सत्कार तोहार किए। हम सोचे बबुओ साहेब पूछ ली कि हमारे अब आखिरी समय आवत है, मान लिया हम मरिन गए, हमरे बिना बाबू साहेब आप का करिए? अरे यार, हमरी खातिर बहुत कुछ कह दे यहाँ। हमारे हर जोत्या, खेत बारी सब देख्या। अरे, वो जौन 52 बिगहवा के भिटवा बा, वही पे ले चल के तोका फूंक देबे। ठीक है, वहीं तोहार एक कब्रिस्तान बनवा देबे। ठीक है? बाबू साहेब, हमका यह तुमसे उम्मीद है। और जौन खर्च लागे, लकड़ी डेंगरी के और खान खर्च जौन लागे तेरही बरखी में, ओका हम सब कई देबे, ठीक है? ओके चिंता जिन करा बेटवा, चिंता जिन करा। हाँ लम्बरदार। जितना लागे, हाँ। गल्ला से लइके जितना लागे खान खर्च, तेल, नमक, नून, जितना लागत है, ठीक, ठीक। पूरा खर्च हम देब, ओका घबराया जिन, ठीक है? ठीक है बाबू। हाँ, जैसे वो हमका बताया, ठीक है। ठीक है, रुपया पैसा सब कुछ दे। ठीक, ठीक। ठीक है? ठीक। आयन तो सब बहुत मया दिखाए, मेहरारू कहत है सती हुई जा, बेटवा कहत है तेरही बरही के एक बात, तुम्हारा काम किया के एक बात, सालो न बीते तो गया जा बाबू पिंडा देब, तुमका तार देब। ठाकुर साहब कहत है 52 बीघा के भीटा है, ऊपर तुम्हारा कब्रिस्तान बनो। देखा हम सब अंदाजी ले गए, तो मैं झूठ मूठ मारे, देखिए कि कितना हमारे बिना करत है, देखा जाए। बाबू, ए बाबू, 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 जाई अम्मा के बता दी, लगता है बाबू चला गए। कफनवा ले अम्मा, कफनवा। यार, वो भले मर गए, तेरही ना, तेरहा करब वही इनके। बढ़िया घर दुआर बनवा गया, बढ़िया मौज करब, गाड़ी है, जब संपत्ति दे दे हैं। ससुर इनका पिंडा ना, इतना बड़ा पिंडा दे, इतना बड़ा। अम्मा तू खुश गया, बड़ी मजा आए। जाई ठाकुर साहब को बता दी, हैं? बताए? या, देखा, तोहार मनई निपुर गया, मर गया। अब लइ जा इनका, काम कल्याण करवाओ भाई, इनका जहाँ भीटा सीटा पे लइ जा थोड़ा। सुना, हम भाई भीटा उटा पे अपने ना फूकब, काहे से कि हमार लड़के जइहें वहाँ आम ओम तोड़े जइहें, पता लग भुताइल हन पकड़े। अरे। सुने ले पहले, हमार पूरी बात सुना, हम इनका फूंकब फांकब ना, और ना हमरे भीटा फूंक्या, कहूँ लइ जा नदी नाला होए, गड़ही गुड्ढा, वहीं लइ जा इनका दफना उफना दे, ठीक है? और हमरे बस के ना है ना। एकरे मतलब हमरे सब के ना तू लेत रहा डायलॉग। अरे यार, सबे अपना खातिर करत, समझा? हम भुताए गए, लड़किया पकड़े, हमरे पूरा खानदान पकड़े, हमार मनई रहने, और हमरे घर में चबइहें, हम इन सब का, का मतलब है इनका लइए यार? ए, मेहरी के सती, अब पूत के गया, देखे ठाकुर तोहरी माया, देख लीन सबके। बाबू, तू तो बीमार रहा। बीमार नहीं रहे। तब? तोका सबके देखत रहे, कितने परीक्षा तोहार से लेत रहे, कितना तू हमरे बिना कह सकत है। झूठा दिखावा तोहार सब रहा। समझा नहीं समझा? बीमार नहीं रहे। देख ली ठाकुर साहब, जा का लखत आप देख ली, जा यहाँ से। हमरे दुआर जा। तू सती हो बिना हमरे साथे। तू पिंडा देत रहा। भैया, लांबा कॉमेडी शो हमारे चैनल का नाम है। जे सब्सक्राइब न किया हो भैया, सब्सक्राइब करा। अगर हमारा वीडियो अच्छा लागे, सब केहू कमेंट जरूर लिखा। अब भैया, एक कलयुग आ, कलयुग के हिसाब से लड़कियां कहे हम बाप के तो कही कह डारा, ठाकुर साहब कुछ कहिए, मेहरारू कुछ कहे, लेकिन भाई जब तक जिंदा रहते तब ओकरा से नहीं मरे के बाद देखा था। काम खत्म। भैया नमस्कार।